जय हो फरहरी बाबा की जय हो, जय हो। कृपा करा बाबा, हमरे ऊपर आशीर्वाद दिया, आशीर्वाद दिया, हमार गरीबी दूर होइ जाए बाबा। ई बड़की झौली वाला फल हमरे तरफ से स्वीकार करा बाबा। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, फूलो फालो मस्त रहो, पिए खाए पस्त रहो। जय हो फलाहारी बाबा की जय हो, जय हो। बाबा, ई वाला फलिहारी वाला हमारा, हमरे हिस्सा का है। बाबा, पूरा 4500 रुपया का फल आए। भाई, ताजा ताजा लाए रहेन अपने मेहरारू ताईं, हमार मेहरारू नवरातम भूखी रही। लेकिन बाबा, तोहरे बारे में सुनेन तोहार गुणगान, तो हम कहेन पहले बाबा जी का दक्षिणा दे आई, ओकरे बाद अपन मेहरारू का हम देख लेब। खुश रहो, खुश रहो सुखे बेटा, खुश रहो। आगे जाए के तू बहुत बड़ मनई बनबा बेटा। आयुष्मान भय, सौभाग्यवती भव सुखे। अरे जय हो, जय हो बाबा की, फलाहारी बाबा की जय हो। जय हो फलाहारी बाबा की जय हो। अरे छेदी काका, ये बाबा कहाँ से आए हैं? बहुत बखान सुनेन, पूरे गउँवा के मनई आवत है फल फूल चढ़ावे। अरे दुलहिन, इनका नाई जाने। अरे ये फराहरी बाबा हुए, फराहरी बाबा हिमालय पर्वत से आवत हैं 100 साल के सब तपस्या करे के बाद। 100 साल तक जानी ये कुछ नहीं खाए हैं, ऐसे निराजल बिना कुछ खाए पिए तपस्या करत रहे भगवान का। ओकरे बाद अब आए हैं पूरे गाँव मा, पूरे देश मा टहरत हैं। जानती ना, ये बहुत पहुँचा हुआ बाबा हुआ। अरे हमें देखते हमरे बाप दादा, हमरे पूरे खानदान के नाव गाँव पता सब बताई दिहिन की। हाँ भाऊजी, अरे बाबा अपरंपार है, बाबा बहुत भाग्यशाली है, जौन अपने गाँव मा आए हैं, अपने सबका दर्शन दिए। जय हो फरहरी बाबा की जय हो, कृपा करा बाबा। अरे मेहरारू, तुम हमको हल्के में ले रही है? अरे हम तोरो नाव बताए सकित, तोरे बगल में जौन मेहरारू खड़ी बा, ओहू नाव बताए सकित, तोरे पूरे खानदान के नाव बताए सकित। हाँ। अरे फुरे बाबा, दीदी पूछा, पूछा, नावा पूछा, देखा जाए तो पता चल जाए, असली बाबा हुआ कि ढोंगी बाबा। अरे कौन बोलिस रे नकली बाबा? ललकी ते बोलिस रे? अरे अब ये सराप दे दिया ना, अब भाई बियाह ना हुआ तो जिंदगी कब बियाह ना हुआ, कुंवारी रहबू तू। अरे बाबा जी माफ कर दिया, हमें माफ कर दिया, गलती हो गई। अरे बाबा जी माफ कर दिया, हमार बहिनी मुँह से निकल गया वैसे, माफ कर दिया भाई, नादानी बा। हाँ तो मोटका अपने बहिनी के समझाए दिया, ज्यादा ना बोला करे टिपी टिपी। हमका जानती ना, हम 100 साल तपस्या करके आए हिमालय पर्वत से। या सराप दिया अपना, दुइनो जनी भसम होई जाबू। जय हो बाबा की जय हो। अरे बाबा, तू तो हमार ना, हमरे बहिनी के नाम सबके बताई दिया। जय हो बाबा, अरे तोहार लीला अपरंपार है बाबा, हमार आँख खुली गई बाबा। ये लिया हम ई फला आपकी ताला है, लिया स्वीकार करो बाबा। अरे मटकी, यह इतना फल लइके आए है? देखा ते बुढ़वा कितना फल लइके आए है, इतना फल मा कवन तुमका हम आशीर्वाद दिया? अरे अब का बताई बाबा, हमारे एक ठी मनसे दो भाइया काटा हो, एक नंबर के निकम्मा बा, कौनो काम धंधा करबै नाई करत, एक्को पैसा घर में कमा के लाए पो नाई करत, कौनो खाली 2-4 रुपया बचाए के रखे रहन, राखी वाखी बंधाई मिली रही, तब एक फल फूल मंगाए, नवरातम भूखी रहन। अब उनका, हमरे चुलबुला के पापा कौन से कहन, उनके लगे एक चवन्नी नाई ना, कहाँ से लाई फल फूल बाबा, बहुत गरीबी है बाबा। अरे मटक्का, हमें चूतिया समझे यहाँ? अरे हमरे खाली दुइये आँखी नाई ना, तीन आँखी बा, तीसरी आँख से सब देख ले आई है तोहार। जौन कहत या तोहार मनसेधू निकम्मा बा, कमाए नाई। अरे यस कहबो ना, नरक में जगह ना मिले तुहे मटक्का। बेचारा कितना मेहनत करत है, पसीना बहावत है, एक रुपया जोड़ के कमाए के लेके आवत, आ कुल तू लुटाई दिया थी अपने मेकअप में। चाट समोसा में, आए? चोरवाए चोरवाए पैसा से और हुआँ बाजारे से समोसा जलेबी रोजे मंगा खात ही ना। दुइनो बहिन जाए के पिछवारे बैठ के। सब मालूम बा, हम तीसरे आँख से सब देख लिहन। अरे बाबा, अरे बाबा, गलती हो गई, आज के बाद ऐसा ना करब। हाँ, अभी जौन रोती है ना, ऐसे न तोहार बेड़ा पार होए। अपने मनसेधू का सेवा करे, बढ़िया से ओके गोड़ हाथ मींजा रोजे, बढ़िया बढ़िया खाना बना खवावा, तब जाए तुहे मेवा मिले, जाने हो? अच्छा ठीक बा बाबा, अब आज के बाद अपने चुलबुला के बाप का हम बहुत सेवा करब। अरे जय हो, जय हो फलाहारी बाबा की जय हो, फलाहारी बाबा की जय हो। बाबा अपरंपार है, बाबा अंतर्यामी है। जय हो बाबा की, जय हो बाबा की जय हो। अरे सढ़वाइन, ई का लइके आया है समोसा? अरे फराहरी बाबा हुए, फराहरी बाबा, ये खाली फल फूल खात है। अरे अब का करी सुखी, फल वाला भैया ना रहा, यहाँ समोसा मंगाए रहे ना हमार दीदी, तो है खान ला ले जाई बाबा चढ़ाई दे। जा सढ़वाइन, समोसा टमोसा कहाँ बाबा खइहैं, तुहूँ जस बात करती है। अरे चुप रह रे सुखा, है दे रे, समोसा आइगा, समोसा खाई लियो। कौनो बात नहीं ललका, तू चिंता ना करा, बात समोसा हमें स्वीकार बा। अरे सच्चे मन से जे जवन चढ़ाई दे सब हमें स्वीकार बा। खा लिया बाबा जी, लिया स्वीकार करा हमार दक्षिणा, आशीर्वाद दिया हमकी है, लगन में हमार बियाह होई जाए बाबा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है ललका, चिंता ना करा, फरारी बाबा का आशीर्वाद बा तथास्तु। जा, अबकी लगन में तोहार बियाह होई जाए पक्का। जय हो फरारी बाबा की जय हो। अरे काकी, तू का चढ़ावे आया है? अरे सुखे भैया, ये केरा बचा रहा घर में 2 दर्जन, हम कहेन चला बाबा जी का चढ़ाए आई, कुछ हमहू का आशीर्वाद दे दिए। हाँ बाबा जी, अरे वह देखा हमार बूढ़ो लाए हैं कुछ चढ़ावे, उनहू का आशीर्वाद दे दिया, उनहू मनौती पूर कर दिया। हाँ, हाँ, बूढ़ा, बताओ, बताओ, क्या समस्या है? बाबा, बस हमारी एक समस्या बा, हमार पेंशन नहीं आवती बा। फार्म भरे रहन पिछले महीने में, लगे वही पास नहीं भवा। हे बाबा, आशीर्वाद दिया, हमारी पेंशन ये पास हो ही जाए। ले यह 2 दर्जन केला आपके लिए ला ही चढ़ावे ता। हाँ, हाँ, ठीक है बूढ़ा, ठीक है, सब मनौती पूर हो जाए बाबा के दरबार में। ला चढ़ावा और जा, अगले 5 दिन में तोहार पेंशन पास हो जाए। जय हो बाबा की, जय हो फरारी बाबा की। जय हो, जय हो, जय हो फरारी बाबा की, जय हो। और तारी फरारी टराहरी बाबा कैसी तैसी। अरे हम नहाए लागेन 2 मिनट की ताई, तो तू हमार सारे कपड़ा लाइक हियाँ बैठा बाबा बन के। अरे के हुआ हो तू, काहे बाबा जी का डांटत है, उल्टा सीधा बोलत है? अरे इतना बड़ा जाना माना बाबा है, सारे फरार दे दे हैं, भसम होई जावा बुढ़ऊ। अरे कौनो बाबा टाबा ना या सार, यही तोहरे गाँव में कौनो मनइया। वही पिपरा के तरह हम आपन कपड़ा निखार के नहाए लागेन, कहेन 2 मिनट, तब तक ई सारा कुल हमार कपड़ा पहिर के ही निखर आवे, हरिया भाग आवा। अरे मोरी मैया, ई तो सारा एक सब पलाल चौपट कइ दी। का ई गाँव के मनइया सार? अरे मोरी माई, भागी नहीं, भंडा फोर होई जाए हमार। अरे बनवारी भैया तू? अरे हे देखा, ई तो सार बनवारिया आया। अरे चल।